ए भैया छोटकऊ, वही आपन कुदरिया दे देता, हमें थोर के कोन गोड़े के रहन। देखा भैया, हम तोहें आपन कुदार फरुहा न दे पाउब। कल ग रहिन हम तोहरे घरे साइकिल मांगे, तोहार मेहरारू सीधा मना कइ दीस कि साइकिल न दियब, तो हम तुमका आपन कहाँ से कुदार दे दी, बतावा? देखा यार छोटकऊ, गुस्सा ना, तू हमार छोट भाई है, पहले तोहार हक है, तो उनके हक है, ठीक है ना? और चला हमारे साथ है, कैसे ना दिही तुम्हें साइकिल, अबहिन हम उनका बताइत है। कहो, ई बतावा, कल ये साइकिल मांगे आवा रहे, त इनका मना कइ दिहू? हाँ, हम मना कइ दी, सब जने साइकिल लइ जात है, बिगाड़ के लाइ के धइ देत है, एक तई साइकिल नहीं दी। वहाँ यहका नान पता है कि हमार छोट भाई आए, पहले यहके हक है, तब तोहार हक है। ना तोहार बाप खरीद के दे रहन और ना तू दे रहू। हमारे कमाई के साइकिल आए, हमार जेका मन कहे ओका दियब, जेका मन न कहे ओका ना दियब। ओकर मालिक हम अही, तू की हुआ तू रोके वाली? ठीक है, जब हियाँ हमार कुछ हइये नहीं ना, ते नहीं करे ठौक लइके रहा, हम जाते ही नइहरे। आ चली बेटवा, आ चला। इनके घरे अब कबो ना आवा जाए, अपन रहे। भैया, तू हमरी वजह से अपन घर ना बर्बाद करा भाई। साइकिल ना देबा चले, लेकिन अपन मेहरारू लड़का ले आके रखा भैया।